बड़की जिज्जी, अरे कब तक निरावा करबो? मने घरे वरे ना जाबो, भूख प्यास तोहरे नाय लागत है? अरे पतरका बहिनी, मने खेतवा ने निराई जाई, पहिले घरे चली जाबो। अब बूढ़ा दिया है पानी दाना, मने तुम्हें का बलिगात है? कहिन ही कि 2 बीघा तो जनी तब आयो, अब ही 1 बीघा निरायो ना है, पहिले भुखाए पियास गयू। हे बड़की जिज्जी, अब हम तो भैया जाइत हन घरे, हमार लड़का भुखान हुए रुआवत है। छोट मुनिक लड़का हमार है गेदहरा भी, तोहरे सबके लड़के बड़े बड़े होइ गए हैं। अब हमार भी गेदहरा है, 6 महीना का है लड़का हमार, तो रुआवत होई, सुबेरहिन आयन है। अब हम जाइत हन घरे, आपन लड़का पियाए, खाना खा, पानी पिया, तनी आराम करब, तो एक जून से अइबे निरावे। अरे बहिनी दखिनहा, जब तू खेतवा में से चली जाबो घरा, तो हम हियाँ खेतवा में का करबे? झंडी गड़बे? हमहू घरे चलबे। जब तीनों जनी रहबो खेतन तब रहबे, अब एक्कहु जनी जब गयू खेते में से तो हमहू न जाबे। कहूँ बूढ़ा हमें बाँट के अलग नाय कुल दइ दिया है, हिसाबे समीते दिया है। तोहरे सरे एक एक सुई में है हिस्सा लइ लियो, बंटवारा करबो तैया। तो हम कमवा काहे फाजिल करी? जतने कमवा करबो, उतने कमवा हमहू करबे। ई बतावा बड़की जिज्जी, खाए पियन तो ना इसका बताती हूँ। हमरे सबे कहूँ कटोरी में लेके खा लेते, कहूँ कटोरा में लेके खा लेते। अब तू तो थरिया में लेके उसरियाए के बैठे तू खाए, एक थरिया भर के, फिर दोहरौना मांग लिया तू। तो आपन हमें तुलना लगावत ही, हाँ? हम सब घरे जाए थे, रहो तू। तू ये खेतन रहो, हमरे बस के ना है, इतना घाम लागत है। हमार वैसे कुछ फेशियल कराए का है, मुंह भर हमार करिया हो जाई। इतना रुपया लागत है फेशियल करावे में, ये क्या दिया ही पैसा हमें? अरे बहिनी पतरका, गुस्साओ ना सभे। खाए तो हम खैर ढेर खाई थे, का करी? जब हमार शरीरिया भारी है, तो खुरकियो तो भारी हमार रही, लेकिन गुस्साओ ना दोनों जनी। अब थोरे थोर बचा है, निराई लीन जाए, सब सथवे चला जाए, फिर अपन घरे खावा पिया जाए, आराम करा जाए, तो संझक टाइम से फिर आवा जाए निरावे। तब यह बतिया प्रेम से कहि दियो बड़की जिज्जी, तो नीको लागे। तब कहा थी कि 2 बीघा खेत निराए के तब जावे। अब गलतिया तो अपने ही करती, तो हमार सबके कौन गलती है? क्या नहीं केकर फोनवा आवे लागल, आओ देखी केकर फोन बाजे लागा। अरे ये देखो, हमरे भौजी के फोन आए गवा। आज हमार भौजी मोहाए गई फोन करे ही दादा। हाली हमार भौजी फोन नाई करत ही। हमहिन कहि के हाल चाल ले लीथन, हमार भौजी हाली फोन नाई करत ही। आज देखो का करे फोन किया ही। लड़का के अपने मूड़न कराई और नियग चार लेके गयन और हमसे पूछिन का लेबो बहिनी, तो हम कहेन कि हमें मुर्रा भैंस चाही। और होई के 3 साल हमें दिहिन ना है हमार भौजी। आज के जाने का घटा है, फोन का करे करी, लाओ देखी का करे किहिन ही। हेलो, हाँ भौजी, का हाल चाल है? अरे बहिनी, गोड़ धरित है। खुश रहा भौजी, खुश रहा। आओ, का हाल चाल है? भतीजा हमार ठीक रहत है? हाँ बहिनी, ठीक रहत है। अरे टाइम वाइम है तुहें कि नाय? तू हमेशा बिजी रहत, तुहें टाइम तो रहता ही नाय है कब्बो। अरे नाही भौजी, बतिया करे घरे टाइमिया है। बताओ, ई खेतवा में निरवही निरवाइत है, बताओ का काम है? बहिनी, ई कहन नहा कि जौन मुर्रवा दिए कहन नहा तुहें, तो मुर्रवा लाए ने खरीद के, गए ने खरीद लान है, तो टाइम हुए तब आओ ले जाओ अपन मुर्रवा। तोरे भतीजवा के नेगवा बाकी रहा, तो वह परेशान रहे न, पैसवा नाय रहा, बजट होई गवा है, तो लाए ने खरीद के, आपन ले जाओ। अरे पतरकी ललकी रे, अरे हमार भौजी जौन मुर्रवा दिए कहे ना लाई नहीं रे। अरे हमें तो बड़ा खुशी होई गवा, हमार तो एकदम से नहीं मारे खुशी के हम लोटे नाचे लागेन हो। देखो हम जौन बतिया सोचत रहन उ बतिया सही न ठहरा। हमार भौजी मुर्रा लेके आई हैं, चली रे, अवला बतवाई देखी और का कहती हमार भौजी। अरे बड़की जिज्जी, मोबाइल अबले धई दियो, तना खुशी मनावे लागियो। अरे पहले देखो और का कहती तहार भौजी। अरे भौजी, कहाँ से लाई हुए मुर्रवा? नीक ही हमार मुर्रवा? हाँ बहिनी, बहुत नीक ही तहार मुर्रवा, बहुत नीक खरीद लेके आएन है। अरे जानत हियो, 2 महीना से नी गाँव गाँव हेरी थे, तब जाए के तहार मुर्रा पाएन है। ठीक है हमार भौजी, अरे हमें बहुत इंतजार रहा मुर्रवा के, खरीद लाई तो नीक के हमार भौजी, अब हम इंतजार करो हमार रस्तवे ताको, हम अब्बे 1 घंटा में पहुँचित है। अरे त बहिनी अकेले अइबो कि नंदुई के लेके अइबो? दोनों जने चला आओ, अपन मुर्रवा ले जाओ। अरे भौजी, तोहरे नंदुई के का काम है? हम अकेले काफी हन। अपने ललकी दखनैया कहिया लिया आइबे, मुर्रवा हाँक लेबे हम। ठीक है बहिनी, रखित है, और का, आओ अपन लइ जाओ, के हियाँ बांध के खवाई, लइ जाओ अपन मुर्रा। हम दिए कहे ना अपने लड़का के नेगे मइहाँ, और लेके आए ना तहार मुर्रा, लेके जाओ अपन। ठीक है भौजी, आइत हन हम, रस्तवे ताको, बस पहुँचे जाब अब्बे। अरे ललकी दखिनाही, जल्दी जल्दी चल तैयार होइ जा, चली हमरे नैहरे। हमार भौजी मुर्रा भैंस लाइन ही, दिए कहिन नहा। हमरे भतीजा पैदा भवा रहा, त मूड़न कराइन नहा, बरइयो करिन नहा, मूड़नो करिन नहा, दोनों नेगवा बाकी रहा। त हमार भौजी हमें मुर्रा भैंस दिए कहिन नहा, हमार मुर्रा लेके आइन भौजी हमार खरीद के। चली दोनों मिला हकाए लावा जाए, ना कहूँ अकेले हम थाम ना पाइबे, कहूँ लसरी लेके भाग ली हमार मुर्रा भैंसिया। अरे बड़की जिज्जी, ज्यादा खुशी ना हुआ, पहिले चलो अपन मुर्रवा देखो कौन मेर ही, ने भैंसिया के जगह कहूँ भैंसा तुम्हें दे दिए तहार भौजी। अरे सही कहा थी पतरकी, बड़की जिज्जी ज्यादा खुशी ना रहो, भौजाई मुराही बहुत ज्यादा ही हुआ था, कहूँ भैंस छोड़ भैंसा दे दिए तुम्हें तो का करियो? वाह दखिनहा वाह, तू तो बोले जनते नाहीं रही, बहुत गटके मजाक करत है वहाँ। बतावा हा, हमार भौजी से मुर्रा भैंस दिए कही तो भैंसा दे के का करी है? तोहरे बड़ा बात है आवत है। जल्दी जल्दी चलो, आज हमरे इतना खुशी है, मारे खुशी के हम एकदम चुई जाइत है। अरे तब बड़की जिज्जी चलो घरा, पहिले खाना पानी खाए लियो, तब फिर चलो वही लागे अपने नैहरे भैंसिया हकावे। चलित हन, चलो पहिले घरा, बूढ़ा से बताओ ने, बूढ़ा जाए ही न दिए। अरे बूढ़ा कैसे न जाए दिया है, जब हमार नेग चार है, बूढ़ा जनिए कि मुर्रा भैंस पावत ही, तब बूढ़ा और केरवो दे दिए कि जा दुरहिनिया हाली लेके आओ। हमार बूढ़ा बड़ी ललचही ही। अब हमरे नाय बहिनी, देश भरे के, जो नैहरे से सोच लियो कि मिली, तो बूढ़ा बड़े खुशी में होइए कि चलो हमरे घर ले आवे होइ जाए। तो वैसे हमार बूढ़ा ही, जैसे सुनिए कि मुर्रा भैंस के भौजी दिहीन ही, तैसे खुशी के मारे वही फूली समइहैं। अब चलो हाली सन ले मुर्रा भैंस, हाँ, हमारे दूध दिए, खूब दूध नहाबे, वही खूब पियब, खूब मोटाब। वाह बड़की जिज्जी, अरे कवन तू अभी नीबर पातर की मोटाई जाबो, कहाँ जाबो मोटाई के? दूसर मोहारा फोड़े कोई इतना मोटाई जाबो। बड़े जन का देखा उनके देही दाना लगते ना, ये हड्डियान हड्डियान है। अब इनके बड़की जिज्जी देखा, मारे मांस के खैची खटिहार वहां कुछ झूलत है। अरे पतरका बहिनी, हमें नजर आवो ना बहिनी, ई हमार देहिया हमरे नैहरे के पालल हुए, हियाँ ससुरे के पालल नाय हुए। हम अपने नैहरे में यहाँ घिउ, मक्सा, माठा, दूध बहुत ज्यादा ही खात पियत रहन। एक पाए गाजर घर निखरी हन देखा थी, तोरे सबे जाते फेशियल करावे, हम कबो फेशियल करावे जाते ना हन। अब वैसे टमाटर घर निकरी रही तन हम। बड़की जिज्जी, ई सब जींस हुए। का करी, जब मोट हटे त मोटा रही, जब पातर है त पतरा रही, चाहे जितना खाई पी। अरे हम तो चाहे घी में बोरी रही, तो हम पातर हन, पतरे रहबे, कब्बो जिंदगी मोटाबे नहीं की, हम तो मोटाई का करी। हाँ, बहुत प्रयास कियन कि मोटा जाए, लेकिन मोटाबे नहीं की, पतरे पातर रह गए। अब का मोटाबे, अब तो चटू लड़के वाले हो गए। आज बड़की जिज्जी इतना खुशी, इतना खुशी ही कि अब का कहे, मारे खुशी के एकदम से नाची कूदत ही। अउ कहूँ इनके भौजी नहखार दिहिन, भैंस ना दिहिन, तब देखो इनके कब खपरी के पियनी लाग जाए मुँह में। अतना ज्यादा खुशी ना होवे के चाही बहिनी, जब अपन नैहरे से नेग चार मिल जाए, अपने घरे ले आओ, तब जानो खुशी है। अउ नैहरे बुलाए भी हैं, कहिया आओ देबे, हुआँ जाओ, उनके क्या सोराव काम न दा, कहिया ई काम करो दियो बहिनी, ऊ काम कर दियो, उनके सब काम कर दियो, आवे कोई तो कहिया बहिनी ना आई है, अभी बाद में दिहो। तब यह हाल दुनिया का है। बड़की जिज्जी हमारे बड़े खुशी भी। अब चली था बहिनी इनके नैहरे, आज इनके पोल पता सब मिल जाए आज। तब बड़की जिज्जी मने खेतवा में चलबो कि घरहू चलबो? नाही रे पतरकी, ऐसे चली हाली हाली खेतवा में से भाग चलो, घरा जाबो तो लड़के वाले बजाए लिहे, कोई कहे पैसा दे, कोई कुछ मांगे, देर हो जाए। हमार भौजी हमार मुर्रा लाई हैं, खड़ियाई हैं अपने दुआरा पहिया, और चलो हाली सनी हाँक लावा जाए, हमार बूढ़ा देखे बस खुशी हो जाए। ठीक है बड़की दीदी, चलो और का। भौजी, ए भौजी, अरे कहाँ ही भौजी, हम आइ गया, ला हमार मुर्रवा कहाँ ही? अरे बड़की जिज्जी, ई भौजी तोहार कहाँ ही नहीं देखात, चलो और अगवा चलो। बहिनी सबे कहाँ गए हो? बड़की जिज्जी के भौजी जी तो कोई देखाते ही नहीं ही। बड़की जिज्जी मारे खुशी के दौड़ते आई ही, कहाँ गई सबे नहीं देखाती। भौजी, ए भौजी, अरे निकलो घरा में से। ये देखो हम आइ गए, हमार दोनों देवरनियो आई ही। हमार मुर्रवा कहाँ ही, लाओ लइ जाई। आइ गई बहिनी, अरे आवे के रहा तो तुहैं फोन करे के चाही, फोन उन नाई कियो, खाना वाना बनाई लेतेन। सुबेरवा भाई लड़कन खातिर थोड़ा टिफिन बनाए ना, तो वही में से हम सब खाई हन, अब खानो ना है, का खाबो? बड़की भौजी, खाना वाना के टेंशन ना करो। अरे चलो, जवन कुछ है, जवन थोड़ा बहुत दे दो, लाओ खाए लीन जाए, कौनो बात ना है। कहूँ आने घरे आन है, अपने नैहरे आन है, जवन मिली तवन सब खाए लिया जाए हमरे सभे। तब बहिनी, अब तो कुछ नाई है, अब संझा के बनी तबे पइबो खाना, अभी कुछ बनाए बनाए ना इस टाइम। अरे हमार मैया, वो देखो, बड़की दीदी तो हमें खेतवन खानवा नहीं खाए दीन, घर नहीं जाए दीन। आ हो इनके नैहरे तो कुछ सफा चट्टान, कुछ बने ना है, का खावा जाए बहिनी, मारे भूख के तो हमार जीव जात है। हाँ बहिनी, पतरका सही कहती, हमरे बड़ा भूख लागे है, हमें खानवा नहीं खाए दीन, बड़की दीदी खेतवा में से बलाए लाई। अब बतावा, इनके नैहरे खानवा नहीं है, का खावा जाए, मारे भूख के पेट करवावत है। अरे भौजी, टेंशन ना करो, कौनो बात ना है, एक दिन ना खावा जाए तो कौनो बात ना है। अरे ललकी, कौनो बात ना है, चलो ठीक है, ला मुर्रा भौजी दे दियो, लाओ ले जाई, हम अपने घरे जाबे खाए पी लेबे। देखा थी बहिनी, बड़की जिज्जी कैसे कहा थी, मारे भूख के पेट करवावा से कहा थी, एक दिन ना खावा जाए तब का होए। अब इनके नैहरे कितना बढ़िया इज्जत होते, देखा थी बहिनी। अरे बहिनी, मुर्रवा तो तोहार देख कहने देबे करबे, कहूँ चली जाए मुर्रवा तोहार। अब तोहरे मुर्रवा भैंसिया खाती नी, 2 महीना से हम परेशान हन। हियरे में यहाँ कहूँ यही गाँव, कहूँ वही बाजार, वही बाजार, जहाँ ये बतावे तहाँ जाई। अब खेती पाती कुल हमार बिलाएगा, कुछ कई नाय पाएन है बहिनी, तो हमरे धनवा में बड़ी घास लाग है। अब तीनों जनी आए हियो, तो तनी चल के निरुआई देती हूँ हमार, तब जाती तो ठीक रहत, निराय जात तो भैंसी के चक्कर में बहुत परेशान हो गए, खेती बाड़ी हमार बिलाए गवा। अरे भौजी, का कहा थियो? अरे हम मुर्रा भाई आए हैं, तोहारे नाई आए हैं। बहिनी, तोहरे भैंसिए खरती हमार खेतिया बिलान है, पूरे गाँव गाँव बाजार बाजार हियरन है, खेती बाड़ी नाई कर पान है, हमारे घास लाग है धाने मइहाँ, तो तनी निरुआई देती तब जाती, ज्यादा नाई है, 10 बीघा है खाली। अब तीनों जनी आई हो, हाली हाली निरुआई दियो तब जाओ। अच्छा ठीक है भौजी, लाओ चलो बताई दे, जाई निरुआई दी हाली हाली। चल ले देखना यहाँ, चल चली ले पतरकी से निरुआई दे भौजी खेतवा हाली हाली, तब चली मुर्रवा लेके। ठीक है बड़की जिज्जी, अरे हम कब्बो खेते हाली जात नाय रहन कि करिया हो जाबे, तो भगवान हमें करिया बनाइबे कि ना, अब हम ही चाहे जात नाय रहन, ज्यादातर हम घरे नहात रहन, खाना पानी बनावत रहन। अब आज हमें लेके आए अपन नैहरे, कहते चलो खेत निरुआई दे, चलो कौनो बात ना है, तोरे से थवाए फंस गए, अब जवन कहबो जवन सब करे के पड़ी। जाओ बहिनी, उत्तर खेते में ही वही खुरपी रखा है, जाओ सब तीनों जन निराई लियो, और मैं पानी लेके आई थे। चल ले ललकी चल, चल ले पतरकी चल, चलिए आज निरुआई दे हमारे भौजी खेतवा तो बाहर चला जाए। आज बड़की जिज्जी देखो ना का कराए डारे, मारे भूख के पेटे में चूहा कूदत है, मारे भूख प्यास लाग है। अब इनके नैहरे बलाए लेके आई ही धान निरुआवे खत्ती। आज ये भैंस ना तो भैंसा पइहैं। हाँ, नहीं तो गुस्सा लागत है हमरे। लेके आई खेते में धान निरुआवे, कहते चला हमार मुर्रा भैंस ले आवो। अरे बड़की जिज्जी, हम निराई भई हो तो चलो घरा कहिया। एक तो भूख लागे, तोहरे नैहरे खाना पानी कुछ मिलबे नहीं करा। चलो आपन मुर्रा ले लो, चलो घरे। हाँ बहनी, निराई गा, चलो चलो भौजी इसके लिए चले दे दिए, चलो। अब भौजी तहार निरायान खेत, अब ला हमार मुर्रवा कहाँ बान्ही, लाओ लेके जाई। अरे बहिनी, तहार मुर्रवा 1 लाख रुपया के लायन धारे, तो का करी, पैसवा दई नाई पान, किस्ती नाई दई पाए, नावा नाई। अब तहार मुर्रवा भैंसिया हाक ले गवा, अब का करी, हमरे के एक ठो भैंसा बान्हा है, और लिहा जाऊ है भैंसवा। अब तोहरे दोनों देवरानी खाती दू ठो लाने बकरा, और तोहर देवरानी बकरा लिहा जाए दू ठो। अरे भौजी, का कहत हो मने? अब हम भैंसा लेके जाई, मने हमार मुर्रवा भैंसिया का क्यों लाए के दियो, नियत हारे रह दिए, हमें दियो। अरे वो देख दखनाही, जवन तै कहित रहा, वो सही कहा। वो एकर भौजैया बड़की, वो देखो भैंसा बानी, भैंसा दियो बड़की जिज्जी के यहाँ। और जवन कहत रही दखनैया, वो है सही बतिया भवा। का करी बहिनी, अब तोहार भैंसिया लेके चला गा, हाक रह गवा, तो कौनो बात ना है, भैंसिया के बदले भैंसा लिहा जाओ। अब तोहरे देवरानी लोगन के छुच्छे नाई पठैबे, दू ठो बधिया लायन है खरीद के, बधिवा तोहार दोनों देवरानी लिहा जाए, तू भैंसा लिहा जाओ, तीनों जने चली जाओ आराम से। नहीं। अरे भौजी, बड़ी धोखेबाज निकरी हो, हमरे साथे बड़ी गद्दारी की हो। अरे हमार बुढ़िया तो हमें घर में ना हलाई दी, दू ठो देवरान लेके आना, हमार इतना बेइज्जती कई डारी हुआ है। इस का करे फोन के बलवाए रहा, तू एक खेत निरुआवे रहा, झूठा ही बोल के बलवाए रहा, नियत हारी रही दे के यहाँ, फोन करके बुलाए कि हम भैंस बान्हियन दियबे, अब भैंसा दिया थी, कहे माँ जाओ खेत निराई दियो। बतावा हाल, एक खेत निरावे के रहा, ये भाई झूठै भैंस के बहाना में बुलाए लेनी। अब अपने दू ठो देवरान लेके आए, हमारे कितना बेइज्जती भवा। अब कहा थी कि भैंसा लिया जाओ, हमरे दोनों देवरानी के यहाँ झगड़ा बकरा दिया थी। बतावा बहिनी, यही मेर कोई के भौजाई होती, हमार भौजाई यही मेर के ही। आप लोग का हमार वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट करके बताओ जरूर से। आप लोग कहाँ देखा तो कमेंट जरूर किहो।